मोरी मैया हो। अरे जान परत बा बहिनी, अबकी जड़वै न जाए। यस जोर जाड़ा होत बा, यस जोर जाड़ा होत बा। का बताई बहिनी, नाही देखत रहू बहिनी, खिचड़िया ले जड़वा खतम होइ जात रहा, मनई कहे आधे माघे कंबर कांधे। खिचड़ी का नहान आवे बस, ठंडी खतम होइ जाती रही। ला अबकी त एकदम ठंडिया जोरातिन जाती बाई। हाँ, फुरा अम्मा, ठंडिया बड़ी जोर होती बाई। मुला अम्मा, भगवान के नाव लेहे रहा, भगवान राम के नाव, बस ठंडी फंडी देखा कैसे भागी जात है। सही कहे रे मोटकी, सही कहे। लियबई राम कई नाम सबेरे उठी, हो लियबई राम कई नाम सबेरे उठी, लियबई राम कई नाम सबेरे उठी, लियबई राम कई नाम सबेरे उठी। अच्छा ये मोटकी, का बाई बूढ़ा? अच्छा जा मोटकी जा, एक कप चाह बनाई लाव तो। यह चाहिए पिए तो मजा आवत है जड़ावा मा। अरे जा अम्मा, लाई थी बनाई के। अरे हे बहिरा दीदी, ए! आवा दीदी, आवा। नहु देखत यहाँ बहिनी, का जानी कहाँ यही जड़ावा में बहिरी आई परा थी। और बताओ बहिनी, भले है? हाँ दीदी, हाँ, हम भले है। आ बैठा दीदी, आवा तापी लिया। अरे तापी का रे बहिनी, है जान ले पूरा दिन यही तपहिन में बीती जात है। हाँ दीदी, वैसे ठंडिये होती बा, का करे? हाँ ना लिया अम्मा चइहा। अरे अपने काकी ताई लेके आओ, दौड़ अपने काकी ताई ले आओ चइहा। देही सुलगत है बहिनी बूढ़ा के ऊपर। इनका त बस मुँह डलावे के बाटे। यही जाड़ा में मारत ही हमका नचाए डरावत ही बूढ़ा टूढ़ा। हाली लेके आओ मोटकी, हाली लेके आओ चइहा। दोनों जनी पिया जाए साथे। हाँ, हाँ। गोबरा घुरा में फेंके के रहा है अम्मा। हाँ, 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 घुरा में फेंके के रहा। हाँ, त अम्मा फेंक दिया गवा गा, हमहू जिज्जी। त भले किहू। और भैंसिया लगायू? हाँ अम्मा, भैंसिया लगाए त तनी देर होई गई। नौटंकी के हेराई, चारों गोड़वा बांध दिया गा रहा है अम्मा। तब जाई के तिनची लगाए मिली। आधा बाल्टी दूध गारे है। अरे कौनो बात ही ना, ना चइहा वइहा बनावे भरे का आधा बाल्टी बहुत बाय। अरे हाँ बहिनी, ढेर दिन होई गवा ना, 6-7 महीना होई गवा बहिनी, 6-7 महीना से लागत ही बा, तब दूधवा तिनची कम दिया था। लिया काकी, पी लिया चइहा। ए बहिनी, ललका दखिनहा चइहा बाय हो किचनवा मा, जाके तोहरे सब जनी पी लिया, गरम में बाय बहिनी। अरे बड़की जीजी, तिनची हथवा सेंकाई दिया, अब्बे पिया जाए चइहा फइहा। हथवा एकदम कांटा होई गवा बाय, कांटा। अरे वही जुड़ के पनिया से हथवा धोवा गवा ना जीजी, यही से। हे बहिनी फूलमती, चलत है अब हम घरे। अरे पी लिया दीदी, चइहा पी लिया, तब जा। पी लिहो बहिनी हम। अरे जल्दी। जाए बहिनी, नहीं त हमार पतोहिया लखती होए हमका। हाँ, ठीक बा दीदी, आवा करा तब तब अब तापे, घूम टहरी जा करा। हाँ रे बहिनी। जानिउ बड़की जीजी, यही सइती यस भीरी बा, यस भीरी बा अयोध्या मंदिरवा में कि काव बताई जीजी। जानिउ जीजी, जानिउ कली, हाँ, एक दिन मा जीजी जानत हो, 10 लाख मनई दर्शन किहिन, 10 लाख से ज्यादा मनई। अरे मोरी मैया, 10 लाख मनई। और का अम्मा, देस विदेस से चारी ओर से मनई आए हैं, मारी मनई, मनई एकदम भरा है राम जी के भक्त। राम त एतना पुलिस फोर्स लागी बाटे सुरक्षा की ताई कि का बताई जीजी। दोनों ओर से एक एक लाइन लगाए हैं, पुलिस खड़ा है और बीचे मा से मनई जात है, ताकि जीजी कौनो दंगा ना हुए पावे, सब आराम से आपन भगवान जी के दर्शन कइ लिए, पूजा पाठ करई। कहाँ तो नहीं खबरिया पाया रे। अरे जीजी, चटकीला जीजी खिया देखा गवा गा टीविया मा हो जीजी, टीविया मा। हाँ जीजी, न्यूजवा आवत रहा, बड़ी तगड़ भीड़ बाय। भीड़ होबइ करे, वैसे मंदिरवइ बना बाय अचंभव। पूरी दुनिया मा सबसे बढ़िया सुंदर मंदिर अपने अयोध्या में बना बाय, भगवान राम जी के मंदिर। हे अम्मा हे, ए अम्मा, हमहू कहत रहे अम्मा, चला अपने सब कहियो दर्शनवा कइ आवा जाए अम्मा। अब एतनी दूर दूर से चारी ओर से मनई आवत हैं दर्शन करे भगवान जी के, अपने सब तो यहीं अयोध्या के होई अम्मा, चला अपने सब कइ आवा जाए दर्शन, मंदिर देखि आवा जाए। हाँ बड़की जीजी सही कहती है, दूरी दूरी के देश विदेश के का जाने कहाँ कहाँ के मनई आए आए दर्शन करत हैं। हमरे सब अयोध्या में रहि के अबहीं नाय पहुँची पायो बहिनी भगवान जी के मंदिर। चला अम्मा, चला कहियो, चला अम्मा, दर्शनवा अपने सब कइ आवा जाए। अरे तो गाड़ी वाड़ी बुक करा तो चला जाए। हाँ गाड़ी बुक करे के बा अम्मा, गौवा भरे के मेहरारुआ जवनिया है, पूछ लिया के चले के ना चले, आपन 20-25 मेहरारू होई जाए। ताके जीजी प्रधान के टलिया हइये बाय। हाँ, प्रधान से कहि दिए, "चला भैया अयोध्या घुमाई लावा।" पर ले लइहें 20-20 रुपया के एक मेहरारू से, उनके तेले पानी भरे खर्चा होई जाए। सही कहे मोटकी। अच्छा ठीक बा, तोहने जा चटकिली अटकिलिया का कुली का बटुआ लिया, मने कहि दिया कि तैयार रहिहें, चले के बाटे मेहरारुअन का। और हम जाई प्रधान के टलिया बुक कर आई, प्रधान से कहि दी। हाँ अम्मा हाँ। फिर चला हो बहिनी, हमरे सब चलत है अयोध्या, जेका जेका चले के होए तैयार रहियो बिहान सुबेरे। अरे बस ही करती उ बड़की जीजी, तुम तो मारी एकदम उहे सिसवई देखी डारती है। अरे दखिनाही, इहे देखत रहे हमार पगड़िया, नीक लागति बा कि नाई? अरे जीजी, बहुत नीक लागति बा, जमति बा पगड़िया हमरे ऊपर। हाँ जीजी, हाँ जमति बा, बड़ा बढ़िया। चला भले बता बहिनी। अरे जीजी, कहाँ गई बूढ़ा? कहीं रहि जा, तुरंते हम दिया। त जाए, हियाँ अपने घर आए टलिया। अरे नाही रे ललकी, अबहीं ना, जब बूढ़ा आइ जइहैं, जब कहिहैं तब चला जाए, नाही तब बूढ़ा गुस्साए जइहैं, कहिहैं तोहरे सब जनी ज्यादा छरछरान रहत हिउ। हाँ जीजी, सही कहती है, बूढ़ा ऐसे कहबे करिहैं। का जनी प्रधान तैयारे नाहीं भवा हैं। हाँ रे बहिनी, सही कहती है, नाही त प्रधान अबहीं सोते हुअइँ। तो बहिनी, हमरे सब हियाँ भिनौखे 4 बजे से नहाए धोए के तैयार है बहिनी, अयोध्या जाए की ताई। अरे जीजी, ठंडियो बड़ी जोर होती बा आज। ए जान लिया जीजी, एकदम कोहिरवा बरसत बाय बरसत। अरे दखिनहा बहिनी, चाहे बरसे कोहिरा, चाहे बरसे आगी, आज चले के बा अयोध्या त चले के बा, भगवान जी के दर्शन करे के बा। ओहो बहिनी, हाँ, और का जीजी, कहिया से पलान बनावत बनावत आज पलान बना बाय। आज त दर्शन होइन जाए भगवान के। जय श्री राम। यह देखा बूढ़ा आई गई। काव कहे अम्मा प्रधान, बगिया में चला जाए सब जनी? अरे नाही रे मोटकी। का भवा अम्मा, का भवा? का भवा बूढ़ा? अरे मोटकी, प्रधान के तबियत जानो खराब होइ गए बाटे। हमें कैंसिल कइ देहे, वही ना जइहैं। तबियत खराब होइ गए बाटे, कैसे जाबे करिहैं बेचारू। आही रे मोरी मैया, या बा का हुआ ये? जा हो बड़की जीजी, अब तो दर्शन हो ना कहीं मिले भगवान जी का। ई तो बड़ा गड़बड़ होइ गवा जीजी। इतना बढ़िया प्लान है अपने सब बनावा गवा गा रहा। चला जाए हियाँ से, सरजू नहावा जाए, सरजू मैया में डुबकी लगावा जाए, फिर वही लागे चला जाए हनुमानगढ़ी बजरंग बली भगवान के दर्शन करा जाए, लड्डू सड्डू चढ़ावा जाए, फिर जीजी चला जाए भगवान जी के दर्शन करा जाए, मंदिर देखा जाए, घूमा टहरा जावा जाए, भंडारा खावा जाए जीजी। अब आपन भगवान जी के भजन गावा जाए, त वही लागे आवा जाए। मुला सब भरभंड होइ गवा। नहु प्रधानो के आजै तबियत खराब होए के रही। ए नहीं क्या? अरे त का केहू जान के तबियत खराब करत है, केहू सोचत है कि हमार तबियत खराब होइ जाए? हाँ अम्मा, उ तो हइये बा मुला। मुला काव बड़की जीजी, मुला काव? अब जीजी पलान बनावा गा बा जीजी। त फिर जीजी तिनची और हिम्मत बांधा जाने, सब जनी तैयारी है त चला। अयोध्या चले के बा त चले के बा आज। चला पैदल ही चला जाए। भगवान के दर्शन तो मिले। पैदल है, पैदल है। हाँ जीजी, और का? हाँ जीजी, बिना तपस्या कवन भक्ति? देखत हऊ जीजी, यहाँ बम्बई से चली आवत हैं सब पैदल आई, भगवान जी के दर्शन कराए, राम जी के मंदिर देखाए। दिल्ली से चली आवत हैं एक एक मेहरारू पैदल आई, एक एक बाबा काशी गया, बनारस, न का जानी कहाँ कहाँ से बाबा लोग पैदल चला आवत हैं भगवान जी के दर्शन कराए। अरे जीजी, अपने सब तो नगीचे बाटे, यहीं अपने अयोध्या के हुई। का जीजी, अपने सब ना जाए पावा जाए पैदल? सही कहती है दखिनही, जुगाड़ भले बाय। चला पैदल ही गावत बजावत चला जाए सब जनी। मुला नहीं बूढ़ा वाली दिक्कत ही बाय। बूढ़ पुरनिया मनई चली पावे कि ना चली पावे, हैं? गोड़ पिराए लागत है वैसे बूढ़ा के। अरे मोटका, तू हमारी टेंशन ना लिया, जेतना तू चलबू वकई दुई गुना तेज हम चलबै जानियो। अरे पहिले हमरे सब अयोध्या अयोध्या जावा जात रहा, पैदल ही जावा जात रहा, हेलीकॉप्टर से नाई जावा जात रहा जानियो। अभी टेम्पू बिलवरौ गाड़ी ही कुली नाई चलत रहा। हमरे सबका पुण्यवासी नहाए जाए के हुए, खिचड़ी के जाए के हुए नहाए, तब नौखा उठ के 4 बजे पैदल ही निखरी जावा जात रहा। हुआँ पहुँच जावा जात रहा सौकेरे, नहाए धोए के अपन दर्शन कई के घूम टहर के तब आवा जात रहा जानियो। तब तो बढ़िया बाय अम्मा, चला, चला पैदल ही गावत बजावत चला जाए। बोलो जय श्री राम। जय जय श्री राम। चलो रे भैया अयोध्या धाम, जोर से बोलो जय श्री राम। चलो रे भैया अयोध्या धाम, जोर से बोलो जय श्री राम। जय श्री राम बोलो जय श्री राम, प्रेम से बोलो जय श्री राम। जय श्री राम बोलो जय श्री राम, प्रेम से बोलो जय श्री राम। चलो रे भैया अयोध्या धाम, चलो रे भैया अयोध्या धाम। छोड़ो छोड़ो ये घर का झमेला, देखो अयोध्या में लग रहा मेला। छोड़ो छोड़ो ये घर का झमेला, देखो अयोध्या में लग रहा मेला। हाँ, इस मेले में राम जी आए, इस मेले में राम जी आए, इस मेले में राम जी आए, संग में सीता मैया को लाए। इस मेले में राम जी आए, संग में सीता मैया को लाए। यहाँ कोई न आया अकेला, देखो अयोध्या का पावन मेला। छोड़ो छोड़ो रे घर का झमेला, अयोध्या का पावन मेला। अयोध्या तो पहुँच गए बहिनी हमरे सब। अब चला पहिले बहिनी सरजू मैया मा डुबकी लगाउब, नहावा जाए, आपन सरजू स्नान करा जाए, तबही लागे भगवान जी के दर्शन करा जाए बहिनी। घटवा पे चला थई सोझे रे मोटकी, घटवा पे। हाँ, हाँ, अम्मा, घटवा पे चला, घटवा पे चला, पहिले नहाए वहाए लिया जाए। अरे बड़की जीजी, इतना जोर जाड़ होत बा जीजी, देहिया कांपत बा वैसे। अरे जीजी, अब नहाए में जीजी तो अब हालत खराब होइ जाए। अरे कुछ ना हुए हो बहिनी चटकीला, बस भगवान के नाव लेहे रहा। बोलो सियावर रामचंद्र की जय। बोलो बजरंग बली भगवान की जय। रे देखा बड़की जीजी, देखा कैसा बढ़िया नीक लागत बा जीजी आपन अयोध्या नगरिया। देखत यहाँ कुल भगवई रंग मा रंगी उठा बाटे, सब घर दुआर दुकान अहल महल सब जीजी एकदम चमकत बा, चमकत आपन अयोध्या नगरी। आ त अउरी का? मोदी जी और योगी बाबा एकदम चमकाए देहे हैं, चमकाए आपन अयोध्या नगरी। सज गई है अवध नगरिया, सज गई है अवध नगरिया, सज गई है अवध नगरिया, सज गई है अवध नगरिया। छोड़ के सब कुछ काम चलो, छोड़ के सब कुछ काम चलो, माथे पे बांध के भगवा पगड़िया, माथे पे बांध के भगवा पगड़िया, चलो अयोध्या धाम चलो, चलो अयोध्या धाम चलो। माथे पे बांध के भगवा पगड़िया, माथे पे बांध के भगवा पगड़िया, चलो अयोध्या धाम चलो, चलो अयोध्या धाम चलो। अरे प्रेम से बोलो जय श्री राम, चलो रे बहिनी अयोध्या धाम। प्रेम से बोलो जय श्री राम, चलो रे बहिनी अयोध्या धाम। जय जय श्री राम, जय जय श्री राम। अरे देखती है अम्मा, देखती है रे ललकी दखिनाही, कैसा बढ़िया मंदिरिया सजाई बा। अरे आसमानवा मा से फूल बरसत बा, फूल। अरे मोटकी, केतना बढ़िया लागत बा मंदिरिया भगवान जी का। ए जीजी, देखती है केतना बड़ा बा मंदिरिया। हाँ, त और का दखिनहा, अपने दुनिया का सबसे बड़ी मंदिर हुए अपने भगवान जी का। अच्छा चला जीजी, चला, चला जीजी, अंदरवा में हला जाए जीजी, भगवान जी के दर्शनवा करा जाए। आ मंदिरिया अंदरवा मा से देखा जाए जीजी, केतना खूबसूरत बनी बा मंदिरिया। हाँ, हाँ जीजी, अंदरवा में चला। हाँ, चल बहिनी, चल अंदरवा में चला जाए। चला अम्मा, चला। देखा तो एकदम फूले फूल गहगह महक भवा बा। महर महर यस बढ़िया महकत बा बहिनी, का बताई, मना मोहि लियत बा मंदिरिया। अरे वाह, वाह, वाह। कैसा बढ़िया चमक चमक चमकत बा मंदिरवा। अरे जीजी, देखती है कैसा बढ़िया लाइट मारती बा पत्थरवा मंदिरिया का। अरे वाह, वाह, केतना बढ़िया लाइट लागी बा यहाँ। अरे जीजी, बड़ा भारी मंदिरवा बाई। अंदरवा से तो और भारी लागत बा जीजी, और बड़ा। अरे चला जीजी, चला और अगवा चला जीजी, अगवा का नजारा देखा, अगवा का। जय श्री राम, जय श्री राम। अरे मोरी मैया रे मैया, हियाँ केतरा बड़ा हाल बना बा। देखती यहाँ बहिनी केतरा बड़ा। अरे बहिनी, बहुत नीक लागत बा भगवान जी के मंदिरवा। बहिनी, तब त सब कहत ही रहिन कि बड़ा बढ़िया मंदिर बना बा भगवान जी का अयोध्या मा। फुरे हो बहिनी, देख के मन बरी जात बा बहिनी, एतना बढ़िया नक्काशी की बा यहाँ, एतनी बढ़िया बढ़िया डिजाइन बनी बा, भगवान के मूरत बनी बा बहिनी। ए भगवान, देखबू त देखतई रहि जाबू बहिनी। जीजी, आज तक हम ऐसा बढ़िया सुंदर मंदिर नाई देखे रहे। सबसे बढ़िया सुंदर मंदिर आपन इहे बा, भगवान राम जी के अयोध्या का मंदिर। आ तब का दखिनहा जी, मूरतिया कहाँ बा भगवान जी का? अरे उ का ना बहिनी, सोझे देखती ना, वह भगवान जी के मूरतिया देखाती बा। सोनहला सोनहला गहनवा कुल चमकत बाय भगवान जी के जवन पहिरे यहाँ। हाँ जीजी, चला जीजी, चला भगवान जी के दर्शन करा जाए, पूजा करा जाए। अब मंदिर तो देख लिया गवा गा जीजी, नंबर एक के मंदिर बना बाय अपने भगवान जी के। जय हो भगवान जी। जय श्री राम। ए जीजी, देखत यहाँ भगवान जी कैसे बढ़िया हो, जैसे लागत बा अब्बा जीजी बोली परी है, कितना सुंदर मुस्कुरात हैं जीजी। हाँ बहिनी, कितना बढ़िया लागत है भगवान।